कहाँ गए? इतना काम पड़ा है कि का बताई हाल, कहाँ चला गए आज ये? कुछ समझ में ना आवत है, कितना, पता नहीं काहे, हमें बहुत गुस्सा लागत है आज। इतना देर होत है कि का कही, हम तो सोच बच के बैठ गए हैं, हम तो कुछ करे ना चाहे, हमार तो करे वाली आदत नहीं है। और कहाँ चला गए ये? इतना सब काम पड़ा है, बर्तन माजे के पड़ा है, सब करे के पड़ा, हम का बताई, पता नहीं कहाँ चला गया है। बुरा लागत है, इतना टाइम भर टहरत है और काम यहाँ चाहे जौन पड़ा है। कहाँ चला गए ये? बहुत गुस्सा लाग है हमरे। देखो, अब्बे आवत है तो हम का करी थे अब्बे? इतना सब काम पड़ा है कि का कही हाल। आवे दो, बताई थे। का होइल बा मलकिन? का भवा? इधर बैठो, इधर सामने बैठो। का भा? काहे गुस्सा हो? ई हीरो वाला तू घूमत हो, तहार हीरोगिरी अब एक मिनट में निकारब आज हम पे। बतिया का है? काहे गुस्सा हो? तू का कुछ आज देखात नहीं आँखी से? अहाँ। कतरा सजी धजी बैठी ना, का आँखी से देखा ना देखा? बैठी देखा तो बहुत टाप लागत हो आज। टाप लागे हो तो बर्तन के माजी, लड़का कपड़ा के छाटी? ई का हमरे नाव लिखा है? सब्जी के काटी? सब्जी खाए के बनाई? हमरे नाव लिखा है? हीरो तो हीरो बना घूमत हो, फाइल बहा दे चल से अब तहार हम। चल के सारा काम करो। निकाल रहा भूसा भूसा निकाल दो। सब पहले रहो चाहे, नहीं तो अब करिखा बहुत लाग जाई। सब काम बहुत है। तू बहुत तंग किया हो हमें भैया। ऐसे भैया सब है का तंग करते सबका। और भीज जाए तो फिर एक छाड़ के बहाया। हम भैया लोगों से बताए तो हमारी बेइज्जत ना करा करो, हमारी इज्जत ऐसी ना करो हमारे। बस मजा में आए हमका, हमसे। बहुत परेशान हो गए तो मेरे से। देखत, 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 देखत कहाँ हो गया, कहाँ के 3 घंटा से ऐसा देखे थे, चौथा घंटा चल कहाँ घूमी ना, सवेरे बर्तन भाड़ा मांज धई गया ना। हाँ, तो बर्तन मांज धई गया तो फिर नहीं जोट बा। तो इधर मार मंजबे करी? फिर नहीं कोई खान पियन? तो यहाँ से मार मंजबे करी? तो तोहार काम का है? तोहार काम का है बताओ? किया नाई काम करते हमें तो बताओ। सभे करते हैं, सभे करते हैं। तो ठीक, हम तुका माफ किहन। जौन 4 घंटा से तोहार आशा देखे, वो हम माफ किहन। अब ना मारब, ना गरिया, कुछ ना करबे। चलो बस, अब तोहार यह है कि चल के काम अपने निपटा लो बस, सौकेरे, तो ठीक है। आखिर अबे देर हो जाए तो तोही तो करे के है, हमें तो करे के है। भैया लोग, पढ़ी लिखी मेहरारू बियाह रखी हो, बर्तन माजे के लिए। अरे यार सुनो भाई, देर बहुत होत है। ठीक है भैया, जाइए। 1 घंटा सोच लो, बेचैन हो, तब तक और अबे देर हो जात है। ठीक है, और समझाए तो तुम मान ले करो, तोहरे भलाई तो है, हमार समझावा बात मान ले करो। ठीक है महारानी जी, जाइए। तोहरे भलाई है, वहाँ हमार जाइए महारानी जी, बर्तन माजे। हमें का है, हम खाए पी के फिर सो जाओ, जाओ। कपड़ा उपड़ा निकाल दी भैया। जा बर्तन मांज डालो। काहे से कपड़ा हम बेच जाइए भाई। अरे तो छांट डालो ना, फिर धोए बहा दियो। पिया परदेसवा मजा लूटत होइहैं, गाड़ उठाए चूल्हा फूंकत होइहैं। अरे गाना बजाना गाँव में बाजो, बंद कर। देर बहुत होत है। ये में बंधाऊ बियाह लाग गयो कोई भैया, सभे करत हो भैया, अपने अपने घरे, कि हम ही ना करे पड़ते। अरे, ओका हाली करो, तो बर्तन मांजो, ओका रखो, अगर ना फूला हो तो रखो। अब ये बर्तन मांजो, देखो, नहीं साफ ना होई तो वो बोलाई है, ये जान लो। बर्तन मांजो। ओका बे बाद में छाटो। जब से हुआ है शादी, आंसू बहा रहा हूँ, आफत गले पड़ी है, उसको निभा रहा हूँ। अरे, गाना और गीत बाद में सब राग निकालो, पहले तू बहुत लुट रहा है यार, तू तो। जल्दी जल्दी कह के चलो भाई, सब्जी काटे है ना। ये बड़े लुट रहा आदमी हो, तोहार दिन कब के कटी, हम तो नहीं जान पाई है। ऐसा यहाँ काम करो तो तोहार दिन कब के कटी। अरे, जा कहो, एक कथरिया चली गया। तब देखो का करब तोहार हम। माजेगा? हाँ, माजेगा। मलकिन बर्तन माजेगा। कपड़ा धोएगा? कपड़ा धोएगा। कतना देर लगायो? अरे यार, तोहार दिन कस्ती कटी, हम ही नहीं जान पाई थे। अगर ऐसा रहेगा तो तोहार दिन जिंदगी ना कटी। काम और क्या है, ऊपर से लड़ा थी हो। हम लड़ित नाई है, हम तुमको समझाए तो तुमको कते अफसोस करी थे। हम दर्दी है कि तोहार दिन कसके कटी आखिर, बताओ। हमार का अपना बियाह हुआ होई, तो हमारे दूसरे घरे आए दिन काटे गए थे। अरे तो बियाह अब कौन में होई और? एक आओ कि हम तोरे सजा पाई थन। अच्छा ठीक है, आराम से बैठो, लाइत है। का? सब्जी भी ना काटे, खाना बेचारे के कुछ। ल्यो। एका खूब अच्छे से बिचार डारो, काहे से हमार तैसरा गला बहुत है सब। एक दिन का तूरल हुए, तो हमार सब ज्यादा है तनी, और खूब सहिहार से बिचारो, अगर एको गलत पाई गया तो बस तोहार खैर ना, ये जान लेहो। बिचारो का, बिचार के धरो पट से, तो क्या और कुछ भी कर, आलू काटे के भी, और बहुत काम है। बिचारो, बिचारो, बिचारो पट से, तो कमाई के बिचारो। अरे का? ओहो। ई तू भाई लिहा देखो थोड़ा घंटा से, हैं? हम चार मेहरारू से बतवाए चली आए। तू यहाँ करे ना भैया हो, परपंच करी हो, मर्द का काम करे हो घर के, तो तू अरे, ये परपंच बताओ, हम कब का देखे करो, तुमसे तो भाई यहाँ का कहीं नहीं। तलाक लेके छोड़ा बाबा, अब हम तो तलाक ले भाई, हम तो तलाक दे दो। नहीं। हम ना कर पाए, हम ना कर पाए, अपन तू अपन पकड़ो, हम तलाक ले तू से, हमारा जरूरत है। जब तलाक लेई तो हमार काम के करी, हम छठी बची ढोलक फंस के। तलाक वलाक ना मिल पाई, तलाक वलाक कहूँ नहीं होता। तलाक दो। सिस्टम बंद हो गया। हम तलाक लेबे तुझसे, हम कुछ नहीं था, तू हमें तलाक दे। अरे, ये सिस्टम खत्म तलाक वाला। हम ना, मैं जाए भैया, ये मार गाली खाए, बर्तन भाड़ा मांग, खाना पानी पिया, तू ना खाए भैया। हम तो तलाक चाहिए। पढ़े लिखे है नहीं, समझ में आई जाए, कर समझाए जब तो। ऐसा है कि सब सिस्टम खत्म होएगा पहले वाला, अब एक चक्कर से बियाह हो जाता तब से बस आखिरी से ऐसे दिन काटा जाता है, तिलाक उलाक नहीं होता कि सब बंद होएगा कहानी। ये कुल कुछ ना है, हम वकील साहब के नंबर रखे हैं वकील साहब का, अब हम फोन करी थे उनके मोबाइल, हमारा मोबाइल कहाँ का? हम फोन करिए वकील साहब से बात कर पाए। जाओ, तो मन हुआ जहाँ बात करो। हम जाए हैं बात। जब ये सिस्टम खत्म होएगा, जब शादी ब्याह ऐसे झूठ के नहीं। हेलो, अरे भाभी तो इधर जा रहे हैं, ले आ जाओ। अरे वकील साहब बर्तन मांजत है, ओबे मांज ले तब हम बात करा लेबे। हाँ। कौन तीर मारियो? बोलो। जब भैया कौन तीर मार ली हो? दुनिया आए करते, इतना बड़ा वकील जज होई कई, और काम करते बर्तन आए तो हम काहे ना मांजी? हम हो मांजी भैया। नहीं, नहीं, बात करो। मेरी एक मुसीबत उसको निभा रहा हूँ, आफत गले पड़ी है, उसको निभा रहा हूँ। हाली हाली, हाली हाली हाथ बढ़ाओ। अब तो करे परबे करी अब तो। तीर मारे हुए ना? अब करबे करे। वकील साहब से बात करके तीर मार तो लिहो। तलाक देवाए तो दिया था तुमका। एकर हाली हाली करो, अब आलू लाई थे, वहका काटो, चाउर निकाली थे, वहका पछोरो, पिसान लेके आए थे, वहका सानो, और सब्जी चावल, चावल नहीं समझा था, भात। हाँ, सब्जी भात और रोटी, और वहाँ हमें हाथे छोक के रोटी चाहिए, मोट मोट, बढ़िया रोटी चूल्हा के, गैस में ना बनी, और बनाए और लेके आओ, पस के दियो, तो लेकिन कैसे आराम।